चलत है हमरे ससुरारी, तो पहिले बता देते हुआँ छिनरई फिनरई जिन करे। छिनरई ना करबो के? हाँ, ना, का हमरे सढ़ुआइन ताके लागी तो भैया हमरे ससुर ना लाठी रखे रहत हैं। लाठी रखे हैं? अरे एकदम तेल लगा के रखे हैं। पहिले बता देते। छिनरई ना करब। हाँ, छिनरई फिनरई जिन करे भैया, ना हमार ससुरारी में बेइज्जती ना होई चाही। हाँ, बेइज्जती ना होई पाए। हाँ, चलता सीता मैया के लियाई आवे अपने भौजी के मतलब। हाँ। उनका लियाई के आराम से चला आवे का, ठीक है? ठीक। हनुमानो कहा त लियाई चली, हनुमान पिठिए बैठा के लियाई आओ तुम जल्दी से। हाँ, हनुमानो लिया चला। हाँ ना? हाँ। आवा, चला। चला। अरे माई रे, अमवा गिरता ही नहीं बा यार। आउ हिलाई तो अमवा ही नहीं गिरता बा। जाए दे, आम ना गिरता है, चलते हैं। अगोर सोन ले। अगोर ना गिरता बा। छोड़ा, चली घरे पहले हम। प्रभु लगे। देवर जब खूबसूरत बा। का हनुमान? हाँ प्रभु। कहाँ जात है राजू? हम तो आम हिला ऐसी चीज लौटा रहे। हाँ, तो मुत ना ले, हम खियावा काची। अमवा ही ना टूटा। ना टूटा? हाँ, गिर गया। अरे राजू, तू पहले बताए होते भाई, अपन धनुषिया लेके एक मार दे, तो मुँह फाड़ के गिर जाता ही। एकदम टूट गई यहाँ का तू। हाँ, हाँ। आम के सीजन है ये। अरे राजू, तू एकदम पगलई है का? आम के सीजन ना है, तब आम हिलावत है। अरे ना, आम के सीजन ही नहीं है ससुरा। अच्छा भाई, कहाँ जाता है? जात रहे घूमे, मतलब, जामुन खाए जात रहे। अच्छा, जामुन खाए जात रहा है। एक काम करबे? हाँ। चलत रहे ससुरारी, चला चलते हैं। ससुरारी जाता है? हाँ, भौजी के लिया आवे तो सबकी। चलबे? एक साली वाली है गए। बाकी राजू बस बेइज्जती जिन कराए, बाकी ऐसे तारा, ऐसे आँख उख मारता है, कुछ ना होए। हनुमान, छेना मिले। नहीं। हाँ। छेना तो मिलबे करे। अरे यार, चला। चला, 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 जल्दी चला। का बताई हम जौन है, पहरेदारवा के इतना समझाए के भेजे रहे जौन है, जा अपन बुढ़ी लइया मार के बनाई खावा जाए। बतावा, का इन्हीं कहाँ चला गया है? आज हमारा सब बुझ गए, इतना बढ़िया बाय रहे। मूड खराब होता है, अगर आप दिखाई दे ना, एक छिनाई में बहुत गुस्सा लाग बहुत तेज बा। का इन्हीं कहाँ पिलाई गया है, खिलाई गया, मिलता ही आई है, का हुआ? क्यों रे? अब बुढ़ी मारे के चाहिए तो काम नहीं कहाँ चला, कहाँ खत्म रहा, हुई इतना चावल सर। बा बड़ी समस्या। आवाज दे, आवाज दे, आज तोहका सारे मनई बनाई दे, आवत ही रही, देखी कहाँ बा। ए प्रभु, ए प्रभु, रुको, रुको, पहले रुको, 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 रुको। का बा हनुमान? तोहरे कई साली है, नहीं का बताओ पहले हमका। साली? हाँ। साली के ही? सढ़ुआइन की साली? अच्छा, हाँ, सढ़ुआइन। जा यार, एक सढ़ुआइन ना का 50 ठीन का? लेकिन हम बता देते, अगर हमारे अलावा केहू को फंसाए तो हम कत्ल कर देब। हाँ, तोहिन फंसाए, खियाइए, तू फंसाए ले, जा। हाँ, चला। देखा हनुमान, रुका, वो कहाँ हम फंसाउब? हाँ, हम फंसाउब। तू हमार माल है। हमार माल है। चुप, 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 देखी केकर फोन आवत है। ये बोले जिन, ससुर जी का है, बोले जिन। हाँ ससुर जी, का भाई? अरे राजू, तोहका पहिले बतावे के रहा। हे, हम सब जंगल पार भए, हे, समुद्र पार भए, तुरंत तोहरे घरे पहुँचे वाला रहे। बैगन। कहाँ जात है? अरे राजू, बनारस का करे तू जात है? वाटर पार्क न है? जा, तोहरो राजू जिंदगी बर्बाद है। अब हम सब हियाँ पहुँचा रहे, दू तीन जने रहे ही। अरे, इतना आशा लगाए रहे ने सब, का बताई तोहका अब। कब अउबे? 4-5 दिन लागे। चला ठीक है राजू, ठीक है। का बा भैया? अरे का बताई, तोरे भौजी के लिया जाते हैं उनकर बाबू बनारस वाटर पार्क नहवावे। वाटर पार्क नहवावे? हाँ। हम दो चली क्या? हमें तो पास पैसे ना है, एक काम करे, जो नहीं एगो तलबो पर है, हाँ। वही चला पे सब नहाए लीजिए। चले? वही नहाए के चले, चला। चला।